अरे दादा रे दादा, कहाँ झारी, कहाँ झारी? अरे बहुत तेज लागी है। केहू इधर उधर देखात ओखात नहीं ना? चली जल्दी यही खड़ंजवा बैठ के झार वार दिए। जल्दी से चली हट के चले जावे, केहू जाने वाने न पाए। अरे वाह, मजा आइ गवा, मजा आइ गवा झार के। आह, झर गवा कुल। अबहिन के किंची से राहत वाहत मिली। अरे हे हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, चहिया देखी रहियो, हम जाइत है किंचा फूल उल तोड़े, नहाए वहाए होई, किंचा धूप बत्ती उबत्ती लगाई दिए। अरे भैया बाबू लोग, जाई फुलवा उलवा तोड़ लाई, नहीं तो अब फुलवा ना मिले, सबही तोड़ के लेके चली गई। ई कौन आए दहिजरा के पूत, यही खड़ंजवा बैठ के हगा बाटे। ई दहिजरा के पूत हम नहा धोए के निकले, मारी मूड खराब कर दी थी यहाँ गाना लगाए के। अरे मोरी मैया रे मैया, ई तो ललकी बुआ हुए। अब देख लिया तो हमका मार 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 भूत बनाए दिया। अबहिन तो हम ठीक से हगियो नहीं पाए हुई। कौने के घर के हुए रे चुन्नी गाड़ी? ई खड़ंजवा का तोरे बप्पा के नाम है, जौन तू ये बैठ के हगाता है? गांड खोले मार गए हैं, गंधवाए हैं। अबे जौन मार मार, जौन मार मार, गांड खोले बैठा हो, कट जाई तोहार गड़िया। दहिजरा के पूत हुए रे, आई हैं, अपन कूड़ा लगाए के चले जाई हैं, अब बाहरे के हो दोसर आई। मार नरक करे हैं, नरक, हगिया खड़ंजा गंधवा दी हैं, गंधवा। तू दहिजरा के पूत अबे नहीं उठे हो। ओहो, इतना भयानक गंधाता है सराय कि का बताई रे दादा रे दादा। का खाइस रहे रे टकला, का खाइस रहे? का मछरी उछरी तो ना खाए आई? अरे हाँ काकी, तोका कस के पता कि हम मछरी खाए के आए? मछरिया के महकत है का? तू दहिजरा के पूत बहुत बोलत है टपर टपर। भाग जल्दी यहाँ से, भाग, भाग, उठ के भाग। भाग ले यहाँ से, भाग ले, नहीं तब जौन मार मारब, जौन मार मारब, और मार हग मरबा, कच्च कच्च से। एक तो पहले हग ली, अब बोलका चुआवता हो छिन्नी गाड़ू। चल उठ, उठ, तोरी माई लगे चली, चल जल्दी उठ। अबे बताई थी उनका बतार काटन के। चल, चल, चल रे, टकलावा, चल जल्दी। चल, हम तोरी माई लगे लेके चली तोका, और पठाई दिया थी यहाँ, कहूँ जाए के कूड़ा लगा दिया थी। चल, चल, चल। चल रे दहिजरा के पूत, चल जल्दी। बला, बला अपनी अम्मा का, बला। हाँ, हाँ, अम्मा, अम्मा, अम्मा हो, बचा लिया हमका, बचा लिया। अम्मा हो, हमका बचा लिया, काकी से बचा लिया। अरे, अरे, ललका जिज्जी, का है गो? काहे का हमरे बेटौना का मारत है? अरे रे टकलावा, तू कहाँ गए? अबहिन तोका एक गिलास चाय भर के दीन रहा, तू से नमकीन दिया रहा। अबहिन तो बैठ के खात रही, इतनी देर में कहाँ चला गवा? अरे ये देखना, अपने बेटवा का आदत सुधार लियो। का होई गो हमार ललका जिज्जी? ये हम पूजा करे के टाइम फूल तोड़े जात रहे, तो ये हमरे खड़ंजवा बैठ के हगत ला। अरे टकलावा, तोका और कहूँ जगह नहीं मिली? खड़ंजवा मिला रहा है। का करी मम्मी, बहुत जोर से लाग रही, झारे के लाग रहा। अब ज्यादा खेतवा में जात जात निकल जाते चड्डिए में, तो बहुत डरती है, कहीं खड़ंजवा पे निकाल दिया। देखे, देखे, देख ना, ये अपने बेटवा के। का रे टकलाऊ, तोका और कहूँ नहीं मिला? तोहरे सबके चक्कर से दहिजरा के पूत हमार और गतिया है। अरे देख ना, तो यही सब सिखाए अपने के दारन का कि जहाँ जाओ तहाँ छीछा छीछा हग मूत आओ। अरे हे रे ललका जिज्जी, ज्यादा टर्रा वर्रा ना। अब हग दी तो हग दी, का करी, मार डारी का। मारा चाहे काटा, उसे हमसे मतलब नहीं ना, पर जौन ये हग के छिछियाए है ना टकलाऊ, चलो पहले ओका साफ कर। का करे हम साफ करे जाई? का हमारे इनके दारा खड़ंजवा पे हगे जात है? जेका देख लिया वही का बनाए दिए चुअर, और जेका नहीं देखा तो साफ कहे। और की के दारा हगे दिया? ठीक है जी, पूरे टोलवा में तोरन के दारावा है जौन हगत पगत है। हाँ, हाँ, हमारे ना है दुई ठो के दारा और कोनो तो कोनो के दारावा नहीं जौन हगत पगत। और दूसरे घर के दारन के तो गड़िए नहीं ना जैसे हगी। ए रे ललकी भतार कटिनिया, और केहू के दारा तो हम देखित नहीं ना, तोहरन के दारा देखित है कि वही आवत है खड़ंजवा पर की हगे हगे। ए रे देखनाई ना, तो अपने के दारन का सहूर सिखबू ना, गलती लिया। वही कलिया के बात है, बड़की जिज्जी उठी रही, तोहर बेटौना वही खड़ंजवा पे हग के और चड्डी हिलावत जात रहा। ए रे देखनाई, तोका भरोसा ना हुआ तो हम अपने बड़की जिज्जी का बुला के दिखाई दे। अरे ये हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, जरा हियाँ आओ तो। अरे ललकिया, का होई गो, काहे बुलावत है? हे हमार बड़की जिज्जी, अरे तू कलिया रतिया के टकलावा का देखे रहे हो कि नहीं देखे रहे हो कि हगत छिछियावत? हाँ, हाँ, ललकिया, देखा तो रहे, देखा तो रहे। हाँ बहिनी, अंधियरे रहा, हम टार्ची वार्ची ना लिए। अब कौनो हम डराई कर रहे हैं, कौनो डब्बा लेके हिलत हिलत आवत रहा। वही खड़ंजवा पे बैठ हगी तो चल दी। तो भैया बाबू लोगन, वीडियो अच्छा लाग तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए हो चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान का ऑल पे जरूर सेलेक्ट कर दिए भैया बाबू लोगन, काहे कि जौन आप लोगन का हमार नया वीडियो आए तो वो देखे के सबसे पहले मिले। तो भैया बाबू लोगन, ये वीडियो का पार्ट 1 यहीं तक रहा। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करें। भैया बाबू लोगन, कमेंट करके जरूर बताएं कि अब वीडियो कैसन लागत है आप लोगन का, कौनो टॉपिक पे वीडियो चाहिए तो कमेंट करके जरूर बताएं। तो भैया बाबू लोगन, मिला जाएगा अगले वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें, राम कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें।